भाग सारे, दौड़ाया है। अरे अम्मा रे, यहाँ आ गया। अरे रे, अब का करी? भाग, भाग। अब कहाँ जाबे? ए अम्मा। अरे। हमसे कहूँ न जाबे, हमका सबको छोड़ दे। अब हम कुछ न करब। अरे भाग कुकुर, ये मलच्छिनिया। अरे राम। हम फालतू आए भैया, हमें बहुत डर लागत है। बहुत मेहरारू बनत रहू, मनसेधू बनावत रहू उनका। हम ना जानते रहे। ना जानते रहे तो काहे आऊ? हाँ? ओ जिन, अबे तो घरे के कौनो फाटक ना है, केउ बलाइ ली। चला, रोवा जिन, ए हमारे बेटी, जिन रोवा। चला। हमका घरे के याद आवत है। घरे के याद आवत है? का करे आई गए हुइया? तब तक कहूँ, हम भूत से न डराब, हम ओकर मनसेधू अही। हम चला घरे, चला, हमका घरे छोड़ा। जितना जल्दी हो हियाँ से भाग, भाग जल्दी। अरे भैया, ऐसे जनातिया एक पीछे है हमरे। तो ससुर गिरत परत हम मर उर जाबे ही गिरत परत। का करी? का करबू, तब तो मनसेधू बन के आए रहू। जितना जल्दी हो घरे भाग चल, बहुत दूरी घर है। बहुत ही महुआ तारम लिया के आ रही हमका। उठ, जल्दी भाग सारे। अरे छोड़, हमका काहे पकड़त आबे? अरे भाई, ये ऊपर नीचे पकड़, कहाँ आवाज आवता है? देख कहाँ से। अरे राम रे, ई तो भाई जी रे। ए, संजय बाबू। संजय बाबू का करी? अरे। कहाँ गए बे? हट! हम ता गोश्त खाब। का भा बे? ता गोश्त खाब हम। समाई की तोहरे अंदर का? अबे कपड़ा फाड़ब, ऊपर का 36 नीचे का 32। अरे ते कौन है? हाँ, बड़का भाई है बे। कौन बड़का भाई? का बे बड़का भाई, का बे, हमन के ना चिन्हता है? घरे आवे को गोड़ हाथ तोड़ दे। तू भैया ओका गलत समझता है, ओका जानबूझ के ना करता हूँ, महुआ तारा में ओका चुड़ैल पकड़ लेहे है। तहीं लिया गए रहे ना? हमका ना, हम उनका लिया गए रहे। तू जाओ का जरवा फुका के जल्दी लेके आओ ना, तो ओका बहुत मारब। जा भाग, भाग। बैठा चेला। चल जल्दी। हम ना जाब। काहे ना जाबे रे? हम चिकन लेग पीस खाब। चल वहीं कुकरे के लेग पीस आ, चल। बाबा नमस्कार। खुश रहो, आशीर्वाद दो पहले इनको। ये कौन आशीर्वाद है बाबा? बाबा का आशीर्वाद है। पहले बैठ, बैठ। हम ना बैठा, बैठा। बाबा के ऊपर तगड़ा साया है, कहाँ सारे? हाँ? कहाँ साया सिलाए बे तै? साया भूत प्रेत का हटा है। वहीं रुक जा। अच्छा। साया ब्लाउज सब एक कइ दी तनकर हम। तो बाबा का? निकाल 15 फीटी मार सारे जल्दी से। निकाला तही, रुक जा। किराहू बाबा मारो फाट गया बे। किराहू बाबा संगा। रुक, चले बुआ। आओ ना जाओ। पकड़ेगा। हट जा, हट जा। हट जा। अंतर मार। हट जा यार। रोहू छू। झाड़ू वाला। छू। झाड़ू वाला। मांगुर छू। अब ठंडा आ जाए, बैठा। बैठा, अब ठंडा आ जाएंगे। चलवन मंतर काटा, एक दाएं काट ले तो पानी नाहीं मांगा। बस इनका कैसो भी दलदल से निकाला बाबा। निकालब? नाहीं, ये कुकुर बिलार के सबका गोश्त खाइ लेइहैं। हम इनका कुछ न खाए देब। रुक जाओ, हम ठीक करते ही अपन मंतर मारे ही, चेलवा हमार ठंडा के है, तोके हम जोड़ा पहलवान चढ़ाओ। चुड़ैल तो हो, माई मौसी भाग जाए, तू भाग जा हियां से, स्वाहा। हरकत क्या है का? हाँ, अबे छटपटात ये है। चलो मार जल्दी मंतर। तर मंतर जंतर मोकरी के मुँह छू। एक ही 15 फीटी वाला मंतर। 15 फीटी वाला, ले 15 फीटी छू। बकरी के मुँह टीप गया।